बतावा, स्टैंड लइ लेहे, कैमरा लइ लेहे, बैग में भर लेहे ही, कहेन बस सागर आवत ही, खड़ा रहा 2 मिनट आवत ही, खड़े खड़े आधा घंटा होइ गया, अबे तो कोई हियाँ तक आए नहीं पाएन, पता नहीं का करे लागे, कोनो पते नहीं। और बतावा, उ जौन है ओकरे खियाँ आज माइन है, पैसो सार नाटक करत है दे मा, पूरा पैसो नहीं दिए। ऐसे लेट में जइहें के पैसा दे, और के काम पे बुलाए इनका। आधा घंटा होइ गया खड़े खड़े, अबे तक आइन नहीं पाएन हियाँ तक, अपरिन नहीं पाए तो अइहें का हो हियाँ तक। पैसा न दे सार नाटक, कहिहें का हो, पैसवा नहीं देता है सार। कैसे सागर भैया? आइए भैया। हाँ। चंदन भैया, काहे लेट कर देते आवे में यार? अरे, थोड़ा चला गए रहे हुआँ अमेठी। का करे? ये कपड़ा देखत है यार, राजा के ना एकदम सियाई जनात है, जोरा है सार। जैसे लागत है ससुरारी जात हुआ। तो जान ले ससुरारी न जात है, कैमरा मैन है, राजा मनई। हल्के में लगा। कैमरा मैन है तू? तो? कौने एंगल से दिखाता है? अरे यार, जहाँ जौने एंगल से देखा यार, राजा यार। हमका तो मान ला बाहर बाहर खड़ा कराए देत है। यही में हम अंदरवा जाइत है, तोरे सहूरे नहीं फोटो खींचे के, का करबे? का करे अंदरवा जात है तू? अंदरवा जाइत है, देखित हुआँ का कैसे सिस्टम है सब। का सिस्टम देखे लागत है हुआँ? मान लिया, गए भीतरे में। अच्छा। कहिए भैया हमरो फोटो खींच दिया। लड़की वे होए ना, ज्यादा शौकिया थी सब। हाँ, हाँ, तो शौकिया थी। जनता यहाँ तू। हाँ, हाँ। तो अंदर गए भीतरे में लइए। अच्छा। जब दुल्हा को खवावत रहत हैं, का कहत हैं? रसगुल्ला। रसगुल्ला कहत हैं ओका। हाँ, हाँ। खवावत रहत हैं। हाँ। तो वही में फिर होत फोटो वोटो। अच्छा। तो यही में तन थोड़ा जमा आई जाए, लड़की वे कहत हैं, "भैया हमरो खींच दे, हमरो खींच दे।" वही में का जानी नंबर दे दी, काम आगे बढ़िए। नहीं बिहान हम आता चले बरात यार। हमारे ना चले, तोहार चले। अरे, उहे समझ ले, तू साहब वाला रह गया हम। हाँ, तो रहा भैया। तब? हमका कह देत है जयमाल पे ले आ, क्लोजअप करावा ही खड़ा होई के। राइट, हाँ, चीरत रहा करा हुआँ कुल यार, आगे हम देखत ही सब ना व्यवस्था। अरे यार, लौंडियन हमका परेशान कर देती, का करी भैया, भैया कहे लागत ही, भैया, भैया। तो हम उनका भैया दिखाई है। भैया हम कहा। अच्छा, लेट न कर, नहीं यार, पैसा न दे, आवा चली। चला ठीक है, चला चली। चला। जल्दी, जल्दी चला यार, नहीं बेलवा के बियाह यहीं होइए। यार, 5 किलोमीटर से दौड़ावत हा। का करी, का करी बतावा, गाड़ी उड़ी लावत है तू कुछ? अरे यार, गाड़ी कहाँ लाई, जब बाबू गरियावत, तू कमा खरीदे यार, जौन गाड़ी कहीं का दे देंगे कहत हैं। बतावत है यार, रोज कहानी बतावत है ये। कबो कहवे तेल नाइन, कबो कहवे पंचर या, कबो कहवे बाबू देवे नहीं करते। का समझी हम, का करी बतावा? यार उस्ताद, तू कितना बड़े यार, तू नहीं ला पउते? लाओ, कुछ मिला दे, एडवांस आवे दे, पैसवा कुछ आवे दे बिया। और जौन मिला था ओका सड़ुआइन कतो घुमा देत है, कतो मेहरारू घुमा देत है, कतो चार ठी गर्लफ्रेंड पाले है, ओका घुमा देत है। जान हाँ, कैमरा मैन बना ही 10 जनी खेलत यहाँ आगे पीछे। और हमका का कहा था, तू ऐसा करा, जयमाल चला जा, क्लोजअप कैला, और जौन हा चार ठी लड़की आ जी, भैया एक फोटो हमरी मुँह, भैया एक फोटो हमरी मुँह। तोका वीडियो बनावे के रहत, मान लिया तोहार सब सही है सिस्टम। हमका मार ही परेशान कइ देती, कहिए कैमरा मैन हियाँ आवा लइ लिया। हाँ ना, लइका स्टैंड पकड़ा पहले, अब बोला। ओकरे बाद कहिए कैमरा मैन हियाँ लइ लिया, तो एक दिन यहीं गए, कैमरा मैन हियाँ लइ लिया, कहाँ कहाँ लइ लिए कैमरा मैन? लइ लेथे का? साले फोटो की बात करती, फोटो के अंदर। अच्छा। ना जा एकदम। फोटो की बात करता है। और का? तू का समझा है? हम सोचिन कुछ और समझ ले। बस जानत ही कलयुग चलता है, तहा दिमाग वहीं भटकत रहा हमेशा, वहीं। जात है भैया कोहबरे मा, दुल्हन दुल्हा लड्डू जब खवावत रसगुल्ला, तो हो लार चुआ जात होई। अरे सब बात छोड़ा, फर्जी ना बरबरा करा। ई बतावा, मामला सब टाइट है? एकदम टाइट है। दो हमरा सब ले है? हाँ, दू ठी कैमरा ले ही। हाँ? स्टैंड तोका दे ही। स्टैंड ले नहीं मान लिया। हाँ, चार्जर ले ले ही। और चिपा? चिपा चार ठी ले बाटे। और ड्रोनवा? ड्रोनवा ले ही, असल में चार्जरवा जौन है, भुलाई गया ही। ड्रोनवा के? 100% चार्ज है ड्रोनवा। बैटरी दोनों चार्ज हो गए? फुल लिया है। एकदम? एकदम। उस्ताद जी बतावा। हाँ। ड्रोनवा जब उड़ावा जात है ऊपरा, हाँ, हाँ। जब उड़ावा ना जात, नीचे से ऊपरा देखा जात है सब क्वालिटिया। हाँ। तो ये बतावा, सब लोकेशन लाई लेत है, खेत, बगिया, अगिया, कुल के। ठीक? घरे के जौन छत होत है, छते के नीचे काहे लोकेशन ना है, क्या आदमी पहुड़ा है, काव कहाँ, काव रखा है? भैया, ओकरे लिए जानता है, हाँ। बढ़िया क्वालिटी कैमरा चाहिए, मतलब बढ़िया क्वालिटी ड्रोन चाहिए। हाँ, हाँ। तो अपने पास 2000 रुपये वाला ड्रोन है, कौनो तरह चलता है, खर्चा बर्चा चलाई दे भाई, का चाहता हमारा सब ठीक है। तो जौन 5000 वाला आवत है, ओका ले ले ड्रोनवा ना। वो ना चल पाए, हमारा कम से कम 50,000 वाला। और जौन पावत रुपयो, ओका का करत है? कतो जनाते ना है ना, ना तोहरे पीछे जना, ना हमरे पीछे जना है। कितना मिलबे करत? 10-15 हजार मिलत, का जनात? का जनात बतावा तू? और तू का यार, कपड़ा लत्ता कुछ मतलब ले नहीं पावत है कुछ? पैसा देत है, सब तो अपनो धई लेत है। यही चड्ढा पंजानी में चलता है, रोज बेइज्जती करावत है, कहीं है कैमरा मैन किया है, यहाँ चेला। तू तो हमार गुरु है, हम तो तोहार चेला ही। और हमरे घर चेली ढेर टहरत होइहैं। वह चीज यार, का करी, हमार बहुत समस्या है जिंदगी में, का बताई। ठीक कहत ही। हाँ। अबकी तो एडवांस मिली रही कुछ। तो कहाँ हमका देहा एक्को पैसा? अबकी उहे होए। हाँ। एडवांस मिला रहा ना, अभी ज्यादा नहीं मिली रही, 1000 रुपया मिली रही, मान ला खर्चा होइए, चखना सकना आइए रही। अच्छा, मान ला अकेले अकेले लगा लेता है का हो? अरे समझा करा, कैमरा मैन ही, चार लौंडा घूमत रहत हैं आगे पीछे। हमका सब वैसे चूतिया समझत हैं। चूतिया ना है, तू हमारा बहुत खास मनई है, खास। खास ही? और का? अबकी जानता है? हाँ। अबे देखा, अबकी जान लिया, 10,000 पे ऑर्डर भरा हन। हाँ, हाँ। 1000 रुपया मिली है। हाँ, हाँ। 1000 तो मान लिया खर्चे होइए। हाँ, हाँ। अब जोन 9000 एडवांस मिले, हाँ, हाँ। तोका लाई चला वी-मार्ट और तोका देवाउब पहले कपड़ा लत्ता। सब बात छोड़ा, दशहरा होए वाला है, 5000 रुपया हुमा लागी, नवरातम शुरू होए वाला है, 5000 रुपया लागी कम से कम, मेहरारू भूखी रहे 9 दिन। अब कुछ समस्या है, का करी हम बतावा, एक ठी मिली है वही में ऑर्डर, तू बतावा तो 50 ठी कहानी। चला नहीं भाई, सार गरियो करे और 1 रुपया न दे, तुका पहले खदाना चाही। और एक चीज का ध्यान दे। हाँ। फोटो एक नंबर के आवे के चाही ड्रोन के सारी। हाँ, वो तो उड़े तो आए हइये का। और वीडियो क्वालिटी में रहे के चाही। वो तो तू देबे कि हम देब क्वालिटी? और ड्रोन तो जरूरी, हम तो कैमरा मान ले फोटो खींचब तो। हाँ, तो फिर अंदर तक हम ले लेबे, अंदर तक। ठीक है, और कौनो शिकायत आवे के ना चाही। शिकायत तो जौन होए गुरु कह देबा, गुरु बाटेन अंदर। नाहीं जानता है, 10,000 का ऑर्डर रहा, 4000 मिलत भैया, कहीं 6000 बाद में लाई ले है। गुरु तू है, हम तो मान ला वीडियो रिकॉर्ड के निकल ले, रेला तू जाबे। जौन ठीक आता है ना, चला करी नहीं देर होई है, चला। जौन गलती होए, पनीरो खाए का है हुआँ। चला गोड़ हाथ धोला, चला खाना वाना खा। हाँ, चला भैया, जल्दी तो पानी वानी पी ली, तो चलिए, बाटेन। कुछ खाए पी लीन जाए। ये का कही? चोर आई है ड्रोन वाला। कहाँ रे? हम देखिन है। कहाँ से देखे? अरे यार, काने देखी, आँखी सुन के आवत है। ससुरा नहीं तो काने देखी, आँखें सुनी आए। तो का भड़बड़ाई गया है, एकदम पगलाई गया है का? तो काहे चापा था बार बार तो हमका? काने से सुना, देखा जाता है, सुना जाता है? अरे जानता, दिमाग का संतुलन ठीक नहीं बाटे, तू हरदम लंठई करता है। काने से सुना जाता है, आँखी से देखा जाता है, कहूँ के पहाड़ ना आए गया है, सब खाए ना ले। जानता का बात करत रहे? हाँ, का कहत रहे? ड्रोन की बात करते हैं, इसे पुआ पुआ करते हैं, कहते हैं उड़े, नीचे आए, ऊपर जाए। सब बताते हैं का सारे? और का? अच्छा, चल देखी तो। हाँ, चला, चल, देखो चल, का। चल। आवा। चला जल्दी चला यार, देर हो जाती है। चलते हैं ना, चला। अरे, अरे, अरे भैया, ए। अरे, का बाबू? भैया, कहाँ गए? उतर बैठ। काका, उतर। ए, काका, यार, चोरी करे के। काका, पहले हमारा बात सुन दे। हाँ? ये नहीं दू जने हैं। ये नहीं दोनों रहे ने? हाँ। हमारे यार स्टैंड तोड़ डरा था यार। कावा नहीं फुर्सत ले यार सारे हो। ये बताओ। अरे भैया, प्लान बनाया यार तो चोरी करे। लगन में जाता ही, लगन में। हाँ? अरे यार, लगन में जाता, ड्रोन वाले चोर है सारे। काका। राजा हो, कहीं मारना होगा। ए, ए, सुनो पहले, एक करके पैर बांधा, बांध के बताइए। काका, काका, पहले हमार बात सुनो। ले चला का सारे का। एक पहले बांधा, बांधा का सारे बताई। अरे भैया, हम सब लगन में जात ही यार। दोनों बांधा का पहले। बांधा। बताई। अरे। अनोखे तो काका। अरे नहीं यार, हम सारे चोरी करबे। हम तो लगन में जात ही। एक लगन में जात है। एक सुनो, एक पकड़ा के जेबी चेक करके बताई। रुक जा, हाँ, देखा, देख का का है जेबी में। अरे भैया, ए, फोनवा काहे निकालता? भाई, मतलब, गूगल रहे। ए, अरे भैया, का करता है यार? यह देखा हो, पूरा सिस्टम हो, ये बात है। यार, ये पकड़ के बताई। सही, सही बता। अरे भैया, अरे यार, भैया, खोल जा, खोल जा, भाग, भाग, ए, भाग, भाग। ए, काका, या बा उड़ावे वाला। या। ए, ए, या उड़ावे वाला। ए, भैया, बंद, बंद, सारे, काका, बंद बताई। चिप आई, चिप। अरे भैया, गलती हुई है भैया। सही बताओ पहले। बताओ, कहाँ जाता है? कहाँ, कहाँ से प्लान बने यहाँ चोरी? अरे यार काका, तू तो समझदार लागत है, तू ही नहीं लौंडे के बीच में आई गया। लौंडा। गलती हो गई। ये सारे शौक हराम कर दे यहाँ। कहाँ जाता पहले का बताओ। जात ही लगन में यार, आज बारात जाए कहाँ है? तू लगन में कहाँ जाता है? ये दिन में लोकेशन ट्रैक करता का, वो कहाँ, कहाँ गली लगन में जात रहा है तो एक अरे भैया, ड्रोन ना लागत हुआ काका। कहाँ? कहाँ दिन में ड्रोन लागे? तहाँ कहाँ फोन आई गया? फोन आया नहीं का, गौना वाले के फोन मिलवाए। ए काका। सबको बुलावा था, इनका सारन का भाई हजामा ढील करवा दिया। रहाई दे काका। हाँ, ए काका, रहाई दे। बताई। अरे यार, मोबाइल दे भैया, मोबाइल निकाला। अच्छा, ये बताओ, हे, कितना मिली है, पहले बताओ। हम चार मिली यही। कहाँ चार जने यही सारे? कहाँ? अरे भाई। कहाँ लगे बताओ? बांधा के दे, हाइचा तही और इनका। ए, हाँ, टाइट करो। ये ले, कैमरा यहाँ भैया। अरे वो बारात लगन में बैठा है, इंतजार करत है। का करत है वो वहाँ? अरे वहाँ फोटो खींचत है। हाँ? फोटो खींचत है। तू साले ने खींचा आवाज हाँ, ससुर। ए भैया, हमार मोबाइल निकाल के फोन कर दे। लोकेशन लेता है। बताओ, बैग लिया? रात में सब लेहे ही हम। हाँ, बैग ले रहा। बताओ, वो दुमिली कहाँ गए ना और? अरे यार, वैसे बियाहे में बाटेन। वो सब एडिटर रहे यार, एडिटर रहे भैया। एडिटर नहीं, एडिटर रहे। एक मिनट, हमका लागत है, हमका ये सब एचडी क्वालिटी में वीडियो बनाई जात, हुआँ जात उनका कहा के लेकर मिलावा, फिर लोकेशन नंबर के दिखाए। अरे नहीं यार। अरे यार, मोबाइल निकाल, देखा नंबर, फोन मिलाओ बराती। हाँ, ला मिलाओ सट से। पकड़ा काका। ऊपर ही नंबर है। 54 है लास्ट में, देखा। क्या बात करावा हमारे? हाँ, नंबर बोला। लास्ट में 54 है। पहले लाख बताओ, लाख। लास्ट में है। 80-90 लिखा। वो है का? दबावा। हमसे बात करावा। ला बात करा। हेलो, अरे भैया पकड़ ले हैं यहाँ यार ये सब। हाँ, हाँ, तोहरन के यहाँ उतरे रही, हमरे उस्ताद से बात करावा। उस्ताद ले बात करा हो। बात करा। हेलो, हाँ भैया, अरे, ई गलत नंबर लाग गा। झूठ पे झूठ। अरे यार, सारे उड़ावे वाले बताता हैं कि चोर न वही। इनका जो ना झूठ बोलता है सारे। काका, गलतफहमी होइ गया यार, तो का? गलतफहमी ना होइ गया, काका, बतावा। चला हम तोका छोला जलेबी खवाया हूँ। छोला जलेबी खा जाब हम। चला रसगुल्लो खवा दे, मटर पनीरो खवा दे, चला। हाँ यार, सही सही पहले बता देते हैं। काका कैमरा ले ही देख लिया यार। एका कुछ न कह के ले चल, तू थाने ले चल। अरे नहीं यार, थाने ना जा काका। इनके सारे के बता ले, पूरा रात वीडियो कट में तो लोकेशन देखिए तो जाके चोरी करती है सब रात। अरे नहीं भैया, तो गरीब मनई है यार। गरीब भाई सब बाटे। छोड़ दे, अच्छा जाए दे। गरीब भाई सब बाटे तू। इनका पहले ले जाए दे यार, लगन में देर होती है। अरे नहीं यार, लगन में देर होती है यार। आप सही से बताओ, तुम सही से बताओ। हाँ, कैमरा ले ही देख लिया। कैमरा तो अरे यार, कैमरा हम देखते हैं, ड्रोन की बात करता है। दुनिया भर देखा, दुनिया भर। हम सबे रात में सोए नहीं पावत है तोरे सबके चक्कर में। भैया खोला यार, ससक का ही। दुनिया भर के उड़ता है। काका, एक बात खोला यार। कहो काका। हाँ। का हाल बा? अरे हाल तो ठीक है भाई, कौन बवाल मार मचा रहा रे, कहूँ कौनो के मारे का? तू कतो करे का? अरे हम करे एक ठो नेवता रहन, वही नेवते चला गए रहे ही। पूरा गाँव हिल गया, तुका कुछ पता ही नहीं बाटे। हमका ऐसे उड़ी पड़ी सुनी तो हम कहे चलते वहीं पूछब, कुछ पता लागे और तुमसे बढ़िया मनई के मिले। हाँ, ये तो बात सही कहा। जो नेवता करे है तू। हाँ। हुआँ बुआ बैठकी रही का? हमेशा तोरे मजाक सूझत रहत है। अरे। अगर है इमरजेंसी में नेवता रहा ने जानता, सब गया जात रहे ने, हाँ। प्रोग्राम रहा ने। तो वही एक बार गा रहे हम। हम सोचे हम बुआ का लेके जात रहे। हाँ, तो जानता है, दुनिया भरे के जो ना, ई कौनो बकवास करे या कुछ हुआ है ना। तुका कैसे पता लाग है? अरे ऐसे आवत रहे रस्तवा में, हमहू पता लागे कि आदमी कहाँ चोर सोर पकड़े रहे, सब मारे रहे। उनका सारे का मार के ना एकदम झिनगा कर दे रहे उन्होंने। अरे यार, ड्रोन की बात करत रहे, ड्रोन ड्रोन करे रहे बार बार। एकदम बकवास है, अफवाह है, एकरे पीछे जिन पड़ा, ई कुछ हइये न आई। ई जौन जात है, ओकरा कहत है घुंघुई जहाजिया। हाँ। उहे आटे उड़त रहत, उहे आ जौन देखात है, ड्रोन ड्रोन और कुछ ना होए। और शादी ब्याह में तो कैमरा सबे बुक करत है। तो काका यार, ओका हम बहुत मारिन यार। ओका हरदी माठा के अमर कह दिया। एकदम चकाचक। हाँ। हाँ, चुतरा सुतरा एकदम लाल के। इतना नहीं करे के रहन, ओका पहले जाने समझे के चाही, तब केहू का पकड़े के चाही, तब ओका मारे के चाही। तू सबे जो ना फर्जी वाला बकवास करते, मार भाई, तू कोई तरह सही हो जाबे। छोड़ाई भाग ली, नहीं तुमका और मारी। ए काका, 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 ये बतावा। हाँ। बुआ साथे बिदाई करूँगा।